2 बज गए, हमार बिटिया अउतिन होए पढ़ी के। माई! आई गई बिटिया पढ़ी के। माई, बहुत जोर से भूख लाग गया, कह दिया भौजी जल्दी खाना लेके आवे। मटकी, ए मटकी, मटकी जल्दी खाना पानी लेके आओ, हमार बिटिया आइ गए पढ़ी के। 1 घंटा तू निकरे ना आयो तू, इतना टाइम लागत है खाना परसै में? बिटिया हमार कब से हुआँ घामे मा से आइ के बैठी बा, भुखानी बा, आ तहार खाना ना परसी हुअत बा। अरे बूढ़ा, जैसे लागत बा हुआँ आईसीएस पीसीएस बन के आइ गए हैं तहार बिटिया। है ना, लिया खा। बहुत ज्यादा बोलत है तू, अब फेंक दे थरिया वरिया उठाए के। बहुत ज्यादा जवाब ना लगावा करा मटकाऊ। खा खा बिटिया, खा खा। बिटिया हमार पढ़ के आए बा, हुआँ आईसीएस पीसीएस बनावती है। जा रे भाई, इनका माई पढ़ौबे लिखौबे ना किही त का जानी है। खा बिटिया, खा खा, तू खा। अरे माई, कैसन सब्जी बनी बाय, जैसे पानी। इन्हन के सहूरे नाई न बिटिया, का करी हम? अब्बा उठा के बहा दे थरिया वरिया, हाँ नहीं तो हम ना खाब, लिया, ले जा धरा। कहाँ जाती है मटका? हना लिया, लेके जा, जौन बनाए के धरे है, ले जा, एका तू ही खा। ऐसे खाना बनाई देबू हमार बिटिया खाए? का जानी का सीख के आए हैं। ऊपर से दबावो लगावती है कि तोहार बिटिया आईसीएस पीसीएस भय है। ये सब बूढ़ा, हम नीक नाय बनाई पाई, तो अपने बिटिया से कह दिया करा होटल में खाई लिया कर। ए माई, ज्यादा टिपी टिपी रब्बा बोली है ना, तेरे का मारबाई करब, हाँ। बहुत ज्यादा बोलबाई करा थिन ये। अब उन्हें पढ़बे लिखबे नाय करी तो तुमका काव कही है? हाँ, अंगूठा छाप है अपना तो काव जाने पढ़ाई लिखाई। अच्छा जा बिटिया, जौन दुई चार कवर खाए पाए है, अब जा तिनची आराम कइ ली। ठीक बा माई, हमार बैग वैग धई दिही, हम जात हई सोवे कमरा में। हाँ जा बिटिया जा, जा हम धई दी। बिटिया हमार पढ़ के आए बा, थकी गए बा, ले जाई बैग वैग धई दी। हाँ दीदी। अरे तू हमका बहुत बहकावत हो। जीजा क तो तू 3 दिन से भेजत है। रसगुल्ला खाए के मन रहा, अबहीं तोहार रसगुल्ला अउतै बा। ए भाभी, तिनची आपन मोबाइलिया दे दे तू। देखत हऊ फोन बतलात है। अरे भौजी, तिनची जरूरी बात करे के रहा, अपने सहेली के लगे फोन लगवइया है। अबहीं हम अपने बहिन खिया बतलात है। अबे थोड़ी देर में खाली होइ जाए तो ले ली। अरे तिनची दे ना दे तू, अपने सहेली से खाली बात कर। अरे जा हियाँ से, नौकरी कागज ना तोहार लौटा जात बा, मार बतलाए बतलाए के है। हाँ दीदी, जा अबे बाद में लिहियो, जा। दियाबू कि ना दियाबू तू हमका मोबाइल? एक दाईं कह दिहन ना दियाबे, तो तोहरे समझ में ना आवत बा। ना दियाबू? हाँ, ना दिया। बड़ी फोन बतलवइया बनी है। कैसे ना दियाबू? हम छोड़ी ली। हट, हम ना दियाबू, नहीं तो। ए, नंदी हुआ तो नंदी खान रहा करा, जानियो? हमार सास ना बन जा। हाँ दीदी, हाँ। तू ना जानतू हमार माई बाप, हमार भाई हमका केतना मानत। हाँ, तो जाओ नहीं अपने माई बाप भाई से मांग लिया। कहा था दे दिया मोबाइलिया, नहीं बताई दिया तब खूनिन जाबू। हाँ, जा, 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 खुनवाई दियो, जा। जा देखी तहार माई का उखाड़ी लिया थी। ना दियाबू? हाँ, ना दिया भाई। लिया, जा। अरे मोरी माई रे, ढकेल दिहिस भतार काटी। जात हई, जात हई माई से बताओ। बहुत दुष्टी होई जाती बा, एकदम मन बढ़ा जात बा या कई। अरे दीदी, वह हमार नंदिया हुए। अच्छा दीदी, धर फोनवा, बाद में बतला। यह देखा, केतनी गर्दा पड़ गई बा सब किताबिन पर। एका मटकी के तो छुट्टी नहीं मिलत, के तिनची साफ सफाई कैली। हे माई! का हो बिटिया? हम मोबाइल मांगे गए रहन, भाभी हमका दिही नाय। एतना मन बढ़ गा मटकी के कि हमरे बिटिया के मोबाइल नाय दी। हमें अपने सहेली के लगे बहुत जरूरी फोन लगावे के रहा, लेकिन दिही नाय हमका मोबाइल। का जानी कैसे बतलाती रही ही अपने भौजी से, बहिन से। चल देखी तो कैसे नाय दिही मोबाइल। बतावा, हमारी इकलौती बिटिया और मोबाइल ना दई है। चल देखी तो, देखी कैसे नाय दिया था मटका मोबाइल। हाँ? का रे मोटकी, हमार बिटिया आए रही मोबाइल मांगे, त काहे के उल्टा सीधा जवाब लगावत रहे? काहे ना मोबाइलिया देहे वका? अरे अम्मा, हम अपने बहिन खिया फोन बतलाती रहन, तबे ना आए दिहन है। मोटका, तुहे बतलाब ज्यादा जरूरी बा। हे ला फोन। अरे अबही ना आए बतलान है, मार लेके भागी जाती है। ले बिटिया, ले मोबाइल। मोटका, हमरे बिटिया जवाब ना लगायु, जवन मांगे तुरंत दिहियो। कहो बूढ़ा, तहार बिटिया बिटिया है, हम ना केहू के बिटिया है? हायो बिटिया, होबो केहू के बिटिया। बहुत ज्यादा होशियार ना बना। ले जा बिटिया, ले जा बतला। का भाई हमार मोबाइलिया दे दिया, नहीं अब हम छोड़ी लेब, हाँ। आए है तो तिनची ढंग से रहा मोटका, जबले हमार बिटिया रहे तबले तोहार लागे ना। आ छोरे छोरे करबू मोबाइलिया ना, त का दिन पकड़ के हथवा तोहार ऐंठिन दियब, हाँ। घबरा ना, तुहू चली जाबू ससुरे, आ बूढ़ा बुढ़ाई जइहे, तब रगड़ब। हमें का रगड़बू तू? तब हम तोहरे खिया अउबे न करब। हमार बियाह शादी हो जाए, हम खुदे न तोहरे खिया आउब। अरे तुहै नाय, बूढ़ा का रगड़ब। तू का हमार माई का रगड़ब? हमार माई खुदे तुमका रगड़ दे पारी रहबू एक बारी। जा, ऐसे चाल तोहार रहे ना, तो तुमका केहू पूछे ना। जैसे तू करती है ना, आए के बाद एक लोटा पानियो न पाउबू। हमें जरूरत नाय ना तोहरे खिया एक लोटा पानी पिए। हे मटकी, ज्यादा ना बोल। जोर लगावती बे। खदियरिन दिया मटका ज्यादा अति करबू त। चल माई रहे दे, चल उनके मुँहे ना लाग। हाँ ले मोबाइल, ले चल। बुढ़ाई गई बूढ़ा अकिल नाई ना। इनका बिटिया बिटिया हुए, हम केहू बिटिया ना होई। जा बूढ़ा, जैसे बढ़ावत यहाँ अपने बिटिया का ना, एक दिन ना खोपड़ी पे हाथ धई के रोई तो कहियो काव कहती रही मोटकी। कैसे कैसे वैसे डाइनिया से फोन लिए पाए। अब चली लगाई अपने मन के लगे। काट दिया तो है का, उठावते ही ना है फोनवा। हाँ, लाग तो। हेलो। हाँ, कहाँ रहे जौन फोनवा ना उठावत रहे? 1 घंटा से लगावत है। अरे काव भा? देखा ता हियाँ अपने भौजी से 1 घंटा झगड़ा कइके तब जाइके कहूँ मोबाइल पायन है। तोहरे लगे इतना देर से फोन लगावत है, तू फोनवा ना उठावत है। अरे जानू, हमरी ताई तू कुछो कह सकत ही, एकदम पागल होइ गए हो का? हे बड़का पागल होइ गए है का? ऐसे ना बोला करा, जाने कि ना? अरे नाही, तू हमरी ताई है, हम तोहरी ताई है। अच्छा ठीक बा, एक्के दाई के फोन करे उठाई लेवा करा, जनता है। ए बिट्टी, मोबाइलिया दिया ता। हाँ रोशनी। अच्छा ठीक बा, धरा फोनवा, बिहान बाद में बतलाब। आई गए है कुकुरिया। हाँ ना लिया, लेके जा। कुकुरी के थुथुनिया से मुँह ले है, हमका डाइन कहती है। मारब एक चबरा मुँह पाछे होई जाए। चप्पलवा देखत है ना? अब ये चप्पलवा निकाल के तुहे दुई चप्पल मारब। एक तो मारे के मच्छर हमें काटत है हियाँ, ऊपर से आई गई है नहु का जाने कहाँ से, बतलाए ना पाए। बढ़ाए रहा बूढ़ा, बढ़ाए रहा। हाँ, एक दिन मजा पाउबू। एकरे डाइनिया के मारे हम बतलाए ना पाउब अपने बॉयफ्रेंड। चलत हई आज अपने माई से नई मोबाइल मांगब। अरे बहिनी, अपने भौजी के मोबाइलिया दे दिहन और नंबरवा ना डिलीट की। कहूँ हमार भौजैया हमें पकड़ ही ना लिए। चली कौनो बहाना से मांग के पहले नंबरवा डिलीट कर। अरे हे भौजी, हे, हे, तेरी मोबाइलिया दिया था। अबहीं लौके औते हई और तुरंत फिर तू पहुँच गयो। अब कवन काम बा? अरे भौजी, देखा के बा कै बजती बा, टेम देखइया है। लावा हाली हाली नंबरवा डिलीट कर दी। कचा, कचा। हाँ ना लिया अपन मोबाइल। का जानी का ये हरदम मोबाइल एक पाछे पड़ी रहत ही, जैसे तो ससुरैती होई गए हैं, भतारे वाली होई गए हैं। हाँ? चली भैया, अपने धन्नो रानी के तिनची पोंछ पाँछ दी, ये नहीं तो हमार एक ठो सहारा हई, हमार हाथ गोड़ हई। हे भैया। का हुआ रे? भैया, हमका एक ठो मोबाइल चाही, हमका मोबाइल खरीद के दिया। मोबाइल? का करबे मोबाइल ताई? भैया, हमार ऑनलाइन क्लास चलत है, बिना मोबाइल कैसे पढ़ी? अबहीं तो 12वीं पास नाई के है, तू ऑनलाइन क्लास चलैला? पहले 12वां पास कर, तब तोहका मोबाइल लेके दिया। हाँ, तो बिना मोबाइल के कैसे पढ़ब? पहले तो 12वां पास कर, तब मोबाइल कराव ले, जा भाग यहाँ से। भौजी से मांगी थी हरदम हरदम मोबाइल, हमका देती नहीं, हमें तो मोबाइल खरीदा है। जब कह दिहन 12वां पास कर लिया, तब मोबाइल मिले, चल भाग यहाँ से, फुट। हैया काटू, भौजी से मांगी तो अनहु नाई देती, इनसे कहा था अनहु नाई देता है खरीद के। जा भाई माई से कहब। का भा बिटिया, का भा? माई रे, भौजी से हरदम हरदम मोबाइल मांगी थी, हरदम छुअल लिया। अब भैया से कहन मोबाइल ले दिया, हमें ऑनलाइन पढ़ाई करे के बा। तो कहत हाँ इंटर पास कर लिया, बताओ दिया बाबू, हमका मोबाइल चाहिए, नहीं तो हम कैसे पढ़ाई करब? अच्छा चुपाई मार, चुपाई मार, यही लागे हम बलावत है। बनवरिया, ए बनवरिया। का बा माई? बिटिया हमार मोबाइल मांगी सी, काहे ना ओका मोबाइल देहे तै? अरे माई, वह तो हमहू कहत हई कि इंटर पास कैले तब देवाई देब मोबाइल। इंटर न फिंटर, दे यही लागे मोबाइल खरीद के हमरे बिटिया का। अरे कहाँ हम पैसा धरे है यही लागे मोबाइल खरीद दी? हम कुछ ना जानित, चाहे जहाँ से तक खरीद के लेके आओ मोबाइल और दे हमरे बिटिया का। देखत है हमार बिटिया कैसे रोवती बा, बुलुक्का छाड़ छाड़। हने ले, ले फिर धर, हमारा मोबाइल धर। जबले हम दूसर नाय खरीदत हई, तबले ले चला। आहा, मिल गए मोबाइल। ले ले बिटिया, ले ले, लेके जा, पढ़ाई कर। मोबाइल पाई गए, चली अब खसकी ही। अरे ए झिनकू के माई, एक कप चाय ले आवा हो। हाँ ना लिया। अरे ए झिनकू के बापा, हमरे मोबाइलिया मा का रिचार्ज खतम होई गवा बा। लौटे आपन मोबाइलिया दिया, तिनची नैहरवा फोन लगाई। कहाँ हमरे लगे मोबाइल बा? हमार मोबाइलिया तो हमार बहिनिया लाई दी। का कहे? हाँ, माई देवाई दी हमार मोबाइलिया बहिनिया का। 5 साल दिन रात रिरियानन तोहरे हाथे गोड़े गिरन, तब जाए के 5000 का मोबाइल खरीदे हा। अब वहू में रिचार्ज ना छड़ाए पाउते। अब अपना 12,000 का मोबाइल लेके तब के अपने बहिन का दे दी हा। अरे का करी, बहिन रही दे दिहन। हाँ, बड़ा अच्छा काम किहा दे दी। देखा काव काव करा थिन वे। अरे काव करे, पढ़ाई करे, जौन करे अच्छा ही करे। यह मना कहत ना तोहर चुरकिया उरकिया उखाड़ ली। काली काली काला मंडी, दुई अक्षर पढ़ी काव ली, चली है मोबाइल ले है। मटका तुमसे तनी किन बा हमार बहिनिया, जौन करे ठीक है करे। हमारे बहिन के बारे में उल्टा सीधा बोली ना मटका। हाँ, बड़ी नीक बहिन बा कि जस चाही ना। अरे यस बहिन हमार होती ना, तो खोद के गाड़ी लीत गड़हा में। बस, उठ के भागिन जाई मटका, ना अब पीटे लागब तू का ये। दी मटकी, दी। का डांटा खाया? जैसे तो हम केहू बहिनिये ना होई, मारे धमकी दिया थे। ये नहीं बहिनिया दुलारी बा, हम केहू बहिन ना होई, हम ना दुलारी। वाली है, मरिहैं हमका। कहत है चली जा मोटका हियाँ से, नाहीं हम बस चहिया वहिया कुछ न पिया। उखड़ परा, पिया चाहे ना पिया। दिया मोबाइल अपने नानी का, देखा का करत ही। नहीं, नहीं, मोबाइल पाई गए, चलत है अब अपने मन से बतलाब। हेलो। बतावा, दुपहर होइगा, अबहीं तू फोन करती हयू। जानत ही कि तुमसे बतलाए बिना दिल नाई लागत। अरे, नंबरवा चिन्हत है? नंबरवा चिन्ही चाहे ना चिन्ही, तोहार आवाजिया तो चिन्हते है। वैसे ही नंबरवा नवा लागत बा। अरे, ई हमार नवा नंबर हुआ। अच्छा, नई मोबाइल ले ली। हाँ। अच्छा, ठीक बा, धरत है फोन, अब थोड़ी देर बाद में करब। फिर केकर फोन आई? फिर काहे कई दिहा फोनवा? जात है ना, हाँ? ज्यादा लपर लपर फोन ना करा। अब समय मिले तो हम करब, नहीं केहू पकड़ वकड़ लेना तो सही हो जाबा। अरे, के पकड़े यार तुहका, जेका तू ना पकड़ी लियाबू? अच्छा, हमरे भाई भौजाई ना है, हमरे महतारी बाप ना है ना? अरे यार, प्यार किया तो डरना क्या? अच्छा, ज्यादा उड़ा ना, ना पकड़ जाबा ना तो कूच उठबा और चला जाबा जेली में। ई कैसे बतलाती है? अच्छा ठीक बा, अब धरत है फोन और जात है हम नहाए। अच्छा ठीक बा, जा नहाए के बाद में फोन करियो। ठीक बा, बाय बाय, टेक केयर। ई कवन हुए? हमार सहेली हुए। सहेली हुए तहार? ई तो जैसे कौनो मनसेधू बोलत हुए। का दे हमार फोन दे दिया, तू हमारे फोन के पीछे काहे पड़ी रहत? तहार फोन ना हुए। ज्यादा बोलबू ना, अब्बा मारब एक हाथ उड़िन जाबू। चलत है आज हम पता करब, ई कौने का नंबर हुए। केहू भौजाई अपने ननद से ऐसा ना लड़ती, जस तू लड़त हो। सीधा हमार फोन दे दिया। केहू के नंदिया तोहरी खान ना होती। हरदम फोन, हरदम फोन, मुख्यमंत्री होई गए हैं। इतना फोन तो कौनो बिजनेस मैन न करत होई है। कहूँ यही कोने, कहूँ वही कोने, कहूँ यही बगिया में, कहूँ वही बगिया में। हरदम देखी त मोबाइलिया लइके तो बैठी रहत ही। काम धंधा करे कहबा तो कहबो पढ़ाई जात है। आ देखी त मोबाइल लइके यही कोने, कहूँ वही कोने बतलाती रहत ही। अरे पढ़ाई करे के हुआ तो सबके सामने पढ़ा। ई लुकाए लुकाए कवन पढ़ाई हुआ थे तोहार? देखी थी आड़े आड़े बतलाए बतलाए मुस्कियात ही। कहती हमार मोबाइल दे दिया, बता दिया था, हाँ। नहीं अब्बा गरियाव तू। गरियावा? का हम नहीं गरियावा जानी थी? पायो मोबाइल, लिहो तू मोबाइल। रह जा तोहरे माई के बलाई, जौन तू का बढ़ाए है। बूढ़ा, ए बूढ़ा, अरे बूढ़ा घास काटी बाद में, पहिले हियाँ आवा। का अरे मोटकी, ए, देखा ही है अपने बिटिया का करत। बतलाती है कौनो लवंडा से मोबाइल ले। इहे करे टाइम मोबाइल ये देवाए है। करे, तो लौंडा लफारी से बतलाती है। नाही माई, भौजी झूठ बोलती है। हम झूठ बोलत है बूढ़ा, झूठ? ये देखा, यह देखा, यह बा नंबर। इनका हम ढेर दिन से देखत रहे। मुला अब्बे तुमसे कहित त तोहरे विश्वासे नाय परत। यही के मारे हम कहन जब रंगे हाथ पकड़ी तब तुहका देखाए। लिया, अपने आँखी देख लिया बूढ़ा, यह पढ़ाई करती है ऑनलाइन। धइले मोबाइल, देहे ना आज के बाद एका भतार काटी। हम तो कही पढ़ाई करती है, ये भतार काटो, ये हमार नानी लवंडन से बतलाती है। नकिया कटाई लिया भी है यू। आज के बाद मोबाइल छुयू त तोहार चमड़ी उधियर दियब, चमड़ी। हे मोटकी। हाँ अम्मा, आज से एकर पढ़ाई लिखाई बंद। ले जाए का, अब कह दे बर्तन मांजे, पोछा मारे, अब सारा खाना यही से बनवाओ। संझा सबेरे दुपहरे कुल खाना यही से कह दे बनावे। चला भतार काटो, सोचे रहन पढ़ाई लिखाई के आईसीएस पीसीएस बनाउब तू, मुला तू गोबरे काछे लायक है। चला बिहान से सरिया महके गोबर काछा। बहुत सही, जे ऐसा करे बहनी वका इहे रास्ता बा। तो वीडियो कैसन लाग कमेंट में बतावत जाया।